कहो बनवारी, कौने मेल के तोहार मेहरारू है यार, जौन सुनते नहीं बा? अरे प्रधान जी, जब वो अपने बाप के नाय सुनत, अपने गाँव के नाय सुनत, हमार नाय सुनत, तोहार का घंटा सुनी? बनवारी भैया, अब यह जान ला हमारे और तोहरे में बिगाड़ होइ जाई। यह जान ला बचपन के दोस्ती अब दुश्मनी में बदल जाई। दोस्ती और दुश्मनी गए तेल ले, बतावा सीधा सीधा बात का है? तोहार मेहरारू एक नंबर के रद्दी बा। उ हमका पता बा, आगे बतावा। वैसे सभई के मेहरारू रद्दी होत है, केहू के निक नहीं होत है, खाली दूसरन के मेहरारू अच्छी लागत है बस। केतनो तरक्की कइ ले, केतनो कलेक्टर बन जाओ, लेकिन मेहरारू यही करे, हमार करम फूटा रहन। हाँ, अगुआ दहिजरा के नाती लइ आए, फंसाए दिया हमका। ऐसा है, अबहीं हम तोहका बताउब तो तोहका विश्वास ना होई हमरे ऊपर। हाँ, यही के मारा चला कलुआ से पुछाई देई तब। कलुआ, अरे कलुआ, कहाँ गए रे? बनवारी भैया, अबहीं यही तो रहन है, पता नहीं कहाँ गुल होई गवा। चला उधर ये हेर ले। चला। अरे लाई देता सेंट गमकौआ राजा जी, लाई देता सेंट गमकौआ राजा जी, मारे मारे घूमब पूरा गौआ राजा जी, मारे मारे पूरा गौआ घूमब राजा जी। सेंट लाई देते गमकौआ राजा जी, मारी मारब घूमब पूरा गौआ राजा जी। अरे कजरा मोहब्बत वाला अखिया में ऐसा डाला, कजरो न ले ली मेरी जान, हाय रे मैं तुझे पे कुर्बान। कजरा मोहब्बत वाला अखियों में ऐसा डाला, कजरे ले ली मेरी जान, हाय रे मैं तेरे कुर्बान। या देख, हियाँ बतावा ला, मोहब्बत के रंगरेलिया मनावत हैं, गीत गौनही होत बाटइ, हाँ? लागत तो ऐसे बा जैसे भीख मांगत बा ससुरवा, और कहत गाना गावत बाटइ, हाँ? का रे, त यहाँ गाना गावत है, हियाँ देखा त प्रधान जी के फटी पड़ी बा। काव? दिल फटा जात बा, हृदय, और का? तई जौन समझत है वहू फटा बा, और का? का बा बड़के पप्पा, हाँ? इतना गरम होई के का भागत परात आवत है, हाँ? ऐसा कौन बवाल होई गया, छत टूट गया कि छप्पर फट गया, हाँ? कि मड़ई भहराई गया कि भूकंप आई गया? भैया, ये सब तोरे देन है। हम कौन तोहर आलू का खेत जोत दिहा, बिगहा जोत दिहा, हाँ? कि नहर खोल दिहा, तोहरे में पानी बुड़ गवा, तोहरे गजहरी में आग लगा दिहा, तोहर भैंस खोल के हाँक दिहा दूसरे खेते में। बात ऐसे ना ना कल्लू भैया, प्रधान जी लियाई आए यहाँ कुछ फरियावे बरे। अरे का बा प्रधान जी, काहे बरे सड़ा अस मुँह बनाए हा? का बा प्रधान जी, का बात है? कलुआ ओकरे बड़की अम्मा में झगड़ा होत रहन। तो तोहका कवन जरूरी रहन बीच में कूदे के? अरे यार, परेशानी कौनो नहीं रही, पहले बात तो सुन लेव। कलुआ कहा है हम 30 पूरी खाई लेबै। तोहार हमें काहे पेट पिराए लगा? पहले सुन लेव यार बनवारी, गचर गचर मत करो बीच में। हाँ, हाँ, सुनाओ। कलुआ कहा है हम 30 पूरी खाई लेब, तो ओकर बड़की अम्मा कहन है हम मनबे न करब। ते तने में कलुआ कहा है, यकीन माना बड़की माई तोहार कसम, हम 30 पूरी खाई लेई थी। ते तने में वो कहा थी ना ओकर बड़की माई, तही तो दहिजरा चाहबे करत है कि हम निपुर जाई। यही बरे जब होत तब झूठे के कसम खात रहत है, हम मनबे न करब के 30 पूरी तई खाई लेत है। इन दोनों जने के बहस चलत रहन, तबे हम पहुँच गए। कवन जरूरी रहन तू फाट परे ओहमे? अरे यार, जात रहे वहाँ कहीं खेते, हाँ, देखाने न चला गए, 6 महीना बाद चुनाव है, हाँ, हम कहा चली देख ले, हाँ, भौजी रहन तनी प्रणाम करे, राम जोहारी कर ले, हम मिला चलित। तबे तो हम सोचत ही यार, केतना दिन, 5 साल होई गवा, अबे तक प्रधान एक्कौ बेरी यहाँ कहती आए नहीं। कैसे मेहरबान हो गए, दौड़ दौड़ आवत है हमरे लगे, कौन काम? गरीबों के थाली में मटर पनीर और पुलाव आ गया, देखो देखो लगता है फिर से चुनाव आ गया। कुछ कहा था का? तनी तेज बोला, हमहू सुनाए। अरे ठीक है, ठीक है, आगे बताओ। इतने में हम कहा, अरे विश्वास करा भौजी, वो खाई लेत होई 30 पूड़ी। विश्वास माना, हम तो 80 पूड़ी खाई लेई थी। अरे यार, ते में फिर इतना लफड़ा विवाद वाला का बात है? हाँ, वो 30 खाई लेता, तू 80 खाई लेत हो, बस खाए पियो, जाओ घरे, पानी पियो, सो, और का? हाँ, एमे इतना लफड़ा वाला का बात है? अरे यार, तो सुनो पूरी बतिया, अब गचर गचर के बीच में काहे टोकत रहत हो? हाँ, सुनाओ, ना बोलब। जानत है तने एकरे बाद का कहिन? आओ कहिन। यार, हम अपने मुँह से बोल देब ना तो गोली चल जाई। हाँ, बवाल हो जाई। हाँ, भगवान कसम कह रहा हूँ, मैं कुछ नहीं बोलूंगा। कल्लू, तुम ही बताओ यार। वो बड़की अम्मा कहिन ही, बड़की अम्मा कहिन, कलुआ तई झूठ कह सकत है, लेकिन प्रधान झूठ नहीं कह सकते हैं। जब प्रधान खड़ंजा खाए सकत हिन, हाँ, नाली खाए सकत हिन, चकरोट खाए सकत हिन, तालाब के सीढ़ी खाए सकत हिन, कॉलोनी 2000 खाए सकत हिन, लैटरिन खाए सकत हिन, तो 80 पूड़ी कवन बात है इनके लिए? ऐसा है प्रधान जी, वाणी पे मत जाओ, भाषा पे मत जाओ, भावनाओं को समझो, भावनाओं को। ऐसा है, ये भावनाओं को तुम समझो, उनको समझाओ, ठीक है? अरे प्रधान जी, इतना गर्मी ठीक नहीं है, 6 महीना बाद चुनाव बा। प्रधान जी, थोड़ा नरमी से रहा करो, गर्मी से नाहीं। अब भैया, हमसे ज्यादा नरम मनई कहाँ पउबे? हाँ, दुई झापड़ हौंक दे, दुई तमाचा मार दे, तबो कुछ नाहीं बोलित। हाँ, तब का, चुनाव जीते के बा चाहे जैसे। हाँ बनवारी भैया, हाँ, अब की बार तौ पूरा जोर लगाउब। अब पिछलिन बार धोखा होइ गवा हमसे। कैसे धोखा होइ गवा बड़के पप्पा? अरे यार, इनका चुनाव चिन्ह वही गड़बड़ मिल गया रहन। कौन चुनाव चिन्ह मिला रहन? अच्छा अच्छा, तबे तो हारिन गवा रहन, केहू कहिन नहीं पाए रहन। केहू लगे जातेन केहू के दुआरे, हाँ, कहतेन भौजी अब की बार खटिए पे दिहू। अरे तो जूता ही लात, झउआ, पलरा, ईंटा, पाथर, हाँ, खुरपी, कुदार, जौने मिलत, हाँ, ईंटा, पथरा सब पहुँचेन। यही बरे तो कहत ही अब की बार बैठ जाओ, सरेंडर होइ जाओ, चुनाव लड़े अगले दाईं। अब की बार तो केहू रोक ना पाई। हाँ, अब की बार तो जीतब ताई। हाँ, तब का। ए, का होत बा पंचायत? बनवारी भैया, इज्जत संभारे हो यार। हाँ, कुछ बताया जिन तो उनके बारे में बात हो करत है भैया, प्रधानी लड़े वाला है। हाँ, हम चलत है। हाँ। का होत बा हियाँ? ए, कुछ नहीं, कुछ नहीं, बस है देखत है एका, अब पगलान बाटे, मौर बांध के घूमत बाटे। हाँ, पगलान बे बियाहे बरे, यही बरे प्रधान जात रहन, तो यहीं खड़ा रहन, कहत रहे, "अब की बार चुनौवा लड़ब, जिताए देबै, तो कहूँ वही लड़की इनके रिश्तेदारिया में तो निपटाए देबै, और का।" लेकिन हमका देखते मन काहे भाग गए प्रधान? अरे भाग्यवान, हाँ, इतना हैवी बॉडी, हाँ, बुलडोजर देखते मन केहू भी भाग जाए, हाँ, हमरे खाली जस छोड़, हाँ। चला कल्लू चैतू की दुकान पे चाह पिए, समोसा खाया, टाइम होइ गई बा। चैतू के दुकान पे जाया, बाद में नाश्ता पानी करे, समझा कि नहीं? चल के घर पियरा पहिले बाला, भैंस भुखान बाटे है, चारा नहीं बा। बड़के पापा, अब ट्रैक्टरवा आइला हन राजस्थान वाला, हाँ, कुटी वाले बरे, हाँ, बलवाई दिए होता, भर दिए होता भुसौली एकदम। अरे पैसवा के देई, हाँ? खाली घूमत है, नहीं कौने कामे आई है, अगर ट्रैक्टर ही काम करी त। अरे रुको बड़के पापा, हम आवत है। अरे भैंसिया लिहे चला, तू कहाँ जात है अकेले?